ले, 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 ले। बच्ची के चश्मा गिर गया का? लगा है ऊपर यहाँ। अरे भाई रे। अरे मोरे बप्पा रे, हम रोज पढ़ाए के आवत है, ये झिंगुरिया ते लड़किया खिलावत है। हाँ? है। का भै निमोरू, तै देखा भैया। हाँ, का भैया? झिंगुरा ना निमोरा रोज सोवा बा। हाँ? हम कमा कमा निमोरू खियाई, ये दूसरे के लड़किया खिलावत है। हाँ? हाँ, तो नहीं तो इनके हाल देखा। ऐसे का यार, का? न काम न धंधा का ना, ये ढिंगरा ना रोज सोवा बा। आप कहाँ हैं? अरे झिंगुरिया, तोके समझ में ना निमोरा, हम रोज 12 घंटा हम पढ़ाई के आवत है। आप मास्टर हैं? हाँ भैया, हम मास्टर हैं। हाँ। हाँ। देखा था रोज ना, हम रोज पढ़ाई जाई थे, ई निमोरा सोवा रहा था। तो ई लड़किया खिलावत खाली, कौनो काम न धंधा, हम कमाई कमाई इन्हें पेलवाई। हाँ, बताओ, ढिंगरा न हो गया, हम पेलवाई। हाँ? खाली कसी ही निमोरी बैठ के। यार, थोड़ा लाज शरम ना आता। अरे, तै बताओ इनके। इतना निक मास्टराइन भाई। तै हम कितना निक कही बतावा। हैं? अगर चाहे तो आज लड़का होत ना, दूसरे लड़के होत है। हमार आपन लड़के ना खिलाए निमोरा। आपन लड़के कबो ना, रोज संझा की आए, और ई पेड़ा खात है निमोरी। पेड़ा खात है। पेड़ा खा के लड़के खिलावत है। धीरे बोला, सब सुनत होई। अरे दहिजरा के नाती इतना अगर लजात रहा होते, तो कतो खटता, कमाता खाता निमोरू। अरे खटे के आए हैं। क्या खटे खट आवत है? दिन भर घूमत है तू। तो भैया, तो फैसला कइ दे हमार। ऐसी हो गई। तो हमार फैसला करा। उधार गोड़ के चलाए के आए हैं, तही तो बैठ गया है। अब देखा था वो गोड़ान ही ना हो खेते में। गोड़ान है, हाँ, लड़कियों का मन मिला, हम पूछा करे गोड़ान है तो निमोरे झूठे बोलत है, देखा। गोड़ के आए भैया। देखा झूठ बोला था, लड़के खिलाफ ये रवा कहीं अरे सब देखो, धिक्कार, तोहार धिक्कार, धिक्कार तोहार। ऐसे करबो। ए, तोहार धिक्कार बा। तई देखा, हम कमा कमा रोज खियाई, ए निमोरू सोए सो दूसरे के लड़के खिलाए, और वो खेत वैसे पड़ा बा कुल। ऐसे ना कही जाते, ऐसे करे निमोरू कुछ सरसों काटे के, तब वो खाओ। काट ले, काट ले, बा काहे अरे, कुछ सरसैया खेतवा में झरिया, तब का काटबे निमोरू? डंठा काटे जाबे? ए मसाई। हाँ भैया। ए भाई। हाँ, ये देखा, दूसरे लड़के खिलावत निमोरा। हाँ, हम रोज देखा यार। पढ़ाई का देखी थे निमोरा, ये लड़के खिलावत का निके का। का है? ऊख पेरे वाली का है? और आग लगाए देते हैं। कहाँ लगा ये सही? हम तो जात रहे कहूँ। अरे, कहूँ आर्थिक ना निमोरा बतावा। का है? हैं? हैं? हमार बियाह भइल बा, सरसैया झर जाए खेतवा में। हम पूछी तो, पूछी। तो डंडा खाली काट के लिए है ना, बैठे बैठे पेलवाई बे ना। हाँ? है बैठे बैठे पेलबे। चल, ले, कसुआ, कसुआ। हाँ? जा, जा, नहीं, पप्पा जी। कस के दूसरे के लड़का खेले हाँ, कैसे? अरे, यूं, हाँ? अगर खेत है, कहो भैया, हम तो मच्छी है, अरे बाप रे बाप की। ई निमोरा कत्तो की मेहरारू जाए बैठ पेड़ा खाए। पेड़ा खा चले रहे। हाँ, कत्तो दूसरे के लड़का खिलाए, हाँ। और सरसों कुल झरी जात हो खेते में। पेड़वा कहाँ मिले? हाँ? मसाई का खाइए, कितना लिफाई खरीदे तो हैं। हम कहे मनई ले ले, झिंगुरिया के ले ले, और ओके ले ले, तू बताओ। कोई तैयार ना खा, खा, खा के डोले था। चलो, उपाय रुक, बच जाते तू। हैं? चल, निकल, उपाय है कि तू देखे, तो देखे। चुल्लू भर पानी में नुकुरा दे, एक मर जाता निमोरू। हाँ? हमार जीव छूट जात। छूट जाते। हैं? अरे, हम बियाह करे थे। अरे, हाँ। तू, हाँ, हाँ, ए मास्टर, हाँ, हाँ। मास्टर, हाँ, हाँ। ए मास्टर, हाँ, हाँ। ई निमोरा कौनो काम के ना है। जाए दे। खाली बैठ दूसरे के लड़के खिलाए और खेत में कुछ सरसों झर जाता, का डंडा काट के लेके हुआ? ई निमोरा का कही हमार